भेली, ए बप्पा। हाँ। अरे अत्ता अत्ता पैसा भेजिया हन, जब जब भेजिया हन, 2-2 लाख, 3-3 लाख भेजिया हन, और तू हम्मे भेली पानी देबो हियाँ आवे के बाद। और बहुत सही टाइम पे आए हो। एक काम करो कि यह लइ जाओ, वही नहर वाले घूरा में बहाय आओ, और हम तोहार बैग और अटैची लइके चलित है घरे, और जल्दी से आओ। हाँ। अरे, अरे, अरे बप्पा, हे सुनो तो। अरे जा बहा, जल्दी से आओ। 2 साल बाद अपने गांव पहुँचे हन और पीओपी में दबाए के कमायन पैसा और घरे भेजे हन। बप्पा हमार मुर्रियाए धरे हुइहैं। अब चलित है, 6 महीना रहबे और बैठ के खाबे। अब्बे देखो, अब्बे पहुँचते बप्पा हमार इतना खातिरदारी कइ दिहैं कि मने एकदम बिल्कुल गदगद होइ जाबे। समोसा, पकौड़ी, चाय, नमकीन, बरिया, फुलौरी सब खाए के मिली। गाँव पहुँचे हन तो भाई बहुत दिन होइ गए ई सब खाए। अब बहुत दिन बाद जान लो, 2 साल बाद तो खाए के मिली। चलित है, पहुँचित है, देखित है कि का हालात है गाँव के, हैं? लेकिन रिक्शा वाला साला बहुत हरामी, बहुत हरामी है। बताओ, यह बम्बई में यहाँ तुरंत फोन लगाओ, ओला हाजिर, उबर हाजिर, बैठो एसी में यहाँ, चल दियो भर्र से। ई साला रिक्शा वाला लाइस, हम्मे आधे रास्ता में छोड़ दिस। अब पैदर चले के पड़त है, गोड़ पिराए लाग, चलत चलत हमार गोड़ सूज आवा, चली नहीं पाइत है, का बताई। अच्छा, चल के देखित है, अब आए गए हन अत्ता दूर, तो भाई घर तो पहुँचे ही है कौनो मेर से। गाँव तो बड़ा कुल बदला बदला लागत है, बड़े पक्के पक्के मकान बन गए। अब भाई बनाई भी काहे ना, प्रधान जो इतना बढ़िया है हमरे गाँव के, हम ही लोग तो चुन के लइके गए रहे। एक बात है, ऐसा ना हुए हम घर न पहचान पाई आपन। घर पहचान पाई चाहे ना पहचान पाई, अपने बप्पा क तो चीन्हब। मने बताओ, उसियारा बहार के हैं धई दिही, और उनके अक्किल नाई रहा कि एका लइ जाई घूरे गड़ही में बहाय आई। अब बुढ़ौती में हम लइके ओतना दूर जाई गड़ही में बहावे। हे भगवान, कचाई गए हन हम घर से बपई। एक ठो बिटिया ही, वहू के नहीं अक्किल है तनिक भर, एक पैसा का। एक ठो लड़िका है, 2 साल से बम्बई बिराजत है, पैसा तो दियत है, लेकिन बाप का कौनो खोज खबर नाई लेत है कि बप्पा कैसे हैं। चली बपई, बुढ़ौती में अब लइ जाई, एका घूरे गड्ढा में बहाई। चली घरे पहुँची, बप्पा तो घरिए पे। बप्पा पाए लागी। जियो बाबू जियो, का हाल चाल है? हाल चाल तो बहुत बढ़िया है बप्पा, अपने बताओ। बहुत बढ़िया है, ई बताओ कि तुहें मने फोन नाहीं लगावे लायक रहा बच्चा कि हम आइत हन? ओ, अब 2 साल होइ गए रहा तो हम कहेन फोन का लगाई, सरप्राइज दे दी घरा वाले का। नहीं, नहीं, बहुत बढ़िया किहो और बहुत सही टाइम पे आए हो। एक काम करो कि यह लइ जाओ, वही नहर वाले घूरा में बहाय आओ और हम तोहार बैग और अटैची लइके चलित है घरे और जल्दी से आओ। हाँ। अरे, अरे, अरे बप्पा, हे सुनो तो। अरे जा बहा, जल्दी से आओ। अरे दादा, ई बुढ़वा पहुँचते कूड़ा लदाई दी, सब चली ही घामे में, यहाँ ओत्ता दूर नहरी बहावे, का बताई। अरे दादा, अरे दादा, चलत चलत वैसे गोड़ सूजी आवा रहा, अत्ता दूर पैदर चलत आए हन, और गोड़ सूजी आवे। एक तो इतना तेज घाम है कि पसीना चुअत है तर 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 तर। अब चली कोट वोट निकाली, हाथ मुँह धोई। अब बप्पा हमार घरे पहुँचिया है, पकौड़ी उकौड़ी बनवाए हुइहैं, खाई भर पेट, अब आराम करी। हाँ। चलो, कुल काम गोलियान जात है। यह घर तई भर खड़बीहड़ रहा मुहारा, यह खाली बराबर होइ जाए तो अब खाली 4 महीना बैठ के खाए। अरे दादा रे दादा, थक गएन। हाँ, आइ गयो बाबू। आइ गएन बप्पा, तोहार जितना कूड़ा करकट रहा सब भाई हम वहाँ घूरे में यहाँ फेंक के आएन। अब लाओ तनिक आराम करी, बैठी पानी अरे आराम करो, पानी दाना पियो, लेकिन पहिले देखो मुहारा केतना कुल खड़बीहड़ है, जेतना माटी ऊँचे है तसला में भर भर जाए के बरोबर कइ दो, तौने घर तई भर चिक्कन मुक्कन लागे लागे। हेलो, अरे बप्पा का कहत हो भाई, थका हन, समझो बात कही। हाँ। अरे रात आई तब रात में सूते हो, दिन भर में ई पूरा काम कंप्लीट कर डारो। हेलो। तोरी की नाय मनी हो। हाँ, हाँ, करो, अच्छा लाओ करी थे। ओ देखो, हो देखो, बम्बई में यहाँ हम रहेन पीओपी के सेठ, सबके ऊपर हुकुम जनावत रहेन, तू ये करबे, तू ये करबे, इसको ऐसा करबे, उसको वैसा करबे। हियाँ आया हन, बप्पा हम्मे हमार औकात दिखाई दी। अब चलो भैया, करी थे और का। हाँ, अब बराबर करही थे, का करबे। अरे दादा रे दादा। हाँ। घमो मो बड़ा तेज होइला। हाँ, सही। अरे, ओका दिया के। का हो पीओपी के ठेकेदार? हैं? का है बे? अरे मर्दे, कोटिया वोटिया तो निकाल देते हो। कोटिया? कोटिया काहे निकार दी बे? ठेकेदार होई हम, कौनो ऐरू गैरू थोड़े होई। ऊ तो देखाते है ठेकेदार हो। हैं? ए, अपने घर के काम करी थे, बप्पा हमार बताई नहीं, तोका कौन तकलीफ होत है रे? अरे कोटिया बड़ा महंगा। ए, हट, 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 हाथ ना लगाओ। ए, चल, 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 भाग यहाँ से, भाग। अच्छा, ई बताओ, हाँ। तू बम्बई के लाइन डोरी नाई पटकब हो पीओपी वाला, यही महीना चुई आई पसीना पूरा। हाँ, या के पसीनवा यही चला जात है बाबू। अच्छा, ठीक है, ठीक है, चल निकर, निकर हियाँ से निकर। हुआँ पोरवन के ऊपरा पोरवा ई कैले, पोरवा ऊ कैले, लाइन डोरी पटक ले, सरिया काट दे, हाँ, सीमेंट दे दे। यही मजा आवत है। का हुआ था, पता चलत है? हाँ। अरे साले मजा लेत हौ, अब्बा यही से ना मारा, बस सही होइ जाबो। चाहे जौन कहा, काका तहार चर्बिया चुआई ले 2 दिन। अच्छा चल, चल, बाप होय हमार, जौन करे कोई हमरे खिलाफ करी। चल भाग साले हियाँ से। हाँ, आपन घर तो सभे बनावत है, हमहू बनाए ली। अरे दादा रे दादा, हे भगवान, अत्ता पसीना कब्बो नहीं चुआ रहा। अरे बाप। अरे बाबू। ए बप्पा। हाँ, हाँ। ऐसा है। हाँ। अब भाई काम होइ गया तोहार, पूरा बहरा समथल कइ दिहन। अच्छा। अब हमरे पियास बहुत जोर के लाग है, अब बर्दाश्त ना होत है, पानी मंगाइ दो, नहीं तो अब्बे हम बेहोश हो जाब। अच्छा, ठीक है, ठीक है, बैठो लाला हमार। अब मोहारा समथल होइ गए, अब दुख दूर होइ गए। ए बहिनी जलेबी, अरे ला तो भर एक लोटा पानी दे बाबू का। अरे बप्पा। हाँ। अरे खाली पनिये मंगाई हो कि मने मिठाई उठाई भी मंगाई हो? अरे मिठाई आई, काहे परेशान है? ए बच्चा, अरे मिठाइयो ले आए। मिठाई लागत है छेना ओना आई, आवे दो तनिक पेट भरी खाए के। भैया नमस्ते, हलो पनिया पियो। हैं? भेली? ए बप्पा। हाँ। अरे अत्ता अत्ता पैसा भेजिया हन, जब जब भेजिया हन, 2-2 लाख, 3-3 लाख भेजिया हन, और तू हम्मे भेली पानी देबो हियाँ आवे के बाद? ओहो, मने गाँव का चीज जानते हो, गाँव का देसी मिठाई हुए भेली, एसे पेट साफ रहत है। और जौन तू पैसा देत रहो, मने तोहार इतना बड़ा महल बनवाए दिहन, मामूली समझे हो? अरे हाँ, हाँ, महल बनवाए दिहो, लेकिन भाई छेना ओना मंगाए रखे के चाही। अरे बाबू, तू भेली खाबो तो पेट साफ रही, तंदुरुस्ती ठीक रही। उ छेना वेना लड्डू वड्डू के चक्कर में ना परो, में परा रहत है डालडा। ओहो, तो ठीक है बप्पा, कह देता तो खाए लेते, लेकिन यका जान लो, जब से हम बम्बई गया हन, कानी अंगुरी से ना छुए होबे। वहाँ अफलातून के बात होत रहा, अफलातून के। अच्छा, ठीक है, ठीक है, पानी दाना पियो और चलो खाना वाना खाओ। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। बाप रे बाप, नीक न लागत है, लेकिन चलो पी ली था, कौनो बात नहीं है, घर आपन है। अरे राम हो राम। ए बप्पा, हाँ। ऐसा है, बगलिया अब हम्मे लेटे दो, बहुत बुरा थक गए हम। अरे बाबू, अरे दादा। पानी पियो। हाँ। हाँ, पानी से याद आवा बाबू, हाँ। कि मेड़िया कौनो कटाए के और उतार ना ले, अपने खेतवा में चला जाता, उहे मेड़िया तई भर बांधे होते तो। हाँ? मेड़िया। अरे बप्पा, अब रहाई दो, काल मेड़ बांध लेबे। अरे बाबू, जब पूरा पनिया उतार ली खेतवा में अपने, तब काल तू जा का करबो? ई लागे कुदरा उठाओ, वह है कुदरा, उठाए के लेके जाओ, वह मेड़ बांध के आउते बच्चा, ओके बाद सूते संझा के। तो हे बप्पा, हाँ। हम कही थे ना, हाँ। कि मेड़िया जाओ, तू ही बांध लो, हमें तनिक आराम कर ले दो। बाबू, मने खूंटा घत बेटवा जवान जवान और पुरनिया बाप जाए मेड़ बांधे हो, मने शर्म करो, जब तू नाई रहा तो तब तो हम करते हैं भाई, अब मजबूरी में करक परत है, लेकिन आई गए हो तो जाए के 10 मिनट लागी, बांध के चला आओ, ओके बाद सूतो बैठो। अरे दादा, नाय मनिहे, नाय मनिहे, ये मार डरिहैं हम्मे तब्बे मनिहे। अच्छा बप्पा, ठीक है, हाँ। ठीक है, हम जाइत है और बांध के तुरंत आइत है। ठीक है, ठीक है, ठीक है बाबू, जा बांध लो बच्चा। हाँ, खेत वेत तो बैठाई गवा है, लेकिन बप्पा सही कहिन ही, मेड़ बांध दी भाई, न खेते में यहाँ पानी कहूँ बरसा तो कौनो पानी उतार ली तो दिक्कत होइ जाई। हैं? अरे दादा रे दादा, लेकिन एक बात है, उनरे कह गए रहे कि बप्पा तुहारी एक्के दिन में चर्बिया झार लीहैं, तो सार सही झार ली हमार बपवा, लेकिन बांध दी, कौनो बात ना है। हैं? अरे हे पीओपी के ठेकेदार, आइ गयो गुह बहावे फिरू, अभिन घर साफ करो, खेत साफ करो, तो तू काव काव करबो, हमें लागत गुहो बहाइबो। हैं? गुह काहे बहाइब रे? आपन खेत के काम करित है, मेड़ बान्हे आएन, कौन गलत काम करित है? अब भूल जाओ पीओपी काम करे का, अभी दलाली करो यार, बाहर जाओ नौकरी करो 300 पा। हैं? ए, ए, जबान संभाल के बात करे, मने 350 हम अपने लड़कन का दीत है और हम हियाँ 300 पर मजूरी करब। साले निकर जाओ हियाँ से, नहीं तो यही मारस कुदरत गटई कट जाई। हर बात बोलो तो ऐसा ही मिर्ची लागी, और जब तू गाँव में रहि गयो ना तो यही करबो। हाँ। हैं? तेरी की, ये बात तो सारे सही कहत हैं। हाँ, तेरे कुदरा पुदरा मेड़ सेड़, अब चलित है हम अपने बम्बई, गाँव वाँव में हम ना रहबे और ना रह पाई। बप्पा हमार पहुँचान तब से बैल घेतिन नधाई दीनी। चलो जोता बेटा, हम ना रहबे भैया, हम चलित है अपने वहाँ ऑफिस में, एसी में तान के बैठब और लड़कन से काम लेबे। अरे बाप रे बाप, हम ना रुकब, 1 मिनट के लिए अब ना रुकब। हे बहिनी, बहिनी, हे जलेबिया, हे बहिनी। हाँ भैया। ऐसा कर, हमार कोट और बैग और अटैची कुल लइके आओ ही लागे बाहरे तो। ठीक, लइके आइत हन। हाँ, लइके आओ जल्दी। अब 1 सेकंड नहीं हम रुक सकित है, चाहे जौन होइ जाए। मने हो देखो दादा, हम बम्बई में हुआँ एसी में बैठित है कोट पहिन के, हियाँ हम्मे भिड़ाया है खेते में। हेलो। हाँ, लाओ, लाओ। लेकिन कहाँ जात हो भैया? अब जाइत है हम बम्बई, बप्पा अइहैं तो बताइ दिहो। अब पैसा भेजा करबे और कहि दियो ज्यादा टेंशन ना लिहे, ऐश करें बैठ के, ठीक है? ई काहे जात हो? तब का करी, हियाँ आया हन, जब से भिड़ाया है, भेली पानी पिवाए दीनी और कुछ ना है। अरे बच्चा, कहाँ जात हो? जा बप्पा, चलित है, पाए लागी। अरे कहाँ जात हो बच्चा? अरे अब जाइत है हम बम्बई। बम्बई? हाँ। ऐसन है कि बैग और अटैची धइ देव और चुपाई मार के घर में चलो, कहूँ नहीं जा। ऐसा है बप्पा, हमार बात सुनो। हाँ। हम हुआँ पैसा बढ़िया कमाइत है, तू का पैसा भेजब, तू आराम से ना सो और खाओ, कुछ करे के जरूरत ना है। और भाई हम जितना काम करवाए लिया, अब ना कइ पाइब, एको दाना ना कइ पाइब। अरे बाबू, बैगवा अटैचिया धरो, मने 4 बीघा वहीं निरावे परा है, ओका निरवाए देव, ओके बाद जाओ बम्बई कलकत्ता। ए, तेरी की यार, तोहार दिमाग खराब है। हम जाए बम्बई से पैसा भेजित है, निरवाए लियो। हम अब यह घर में 1 सेकंड नहीं रहबे, हाँ, नहीं तो। ए, तेरी के गड़बड़ाई गए, काल भर और रुक जात तो खेतवो निरवाए देत, लेकिन गए है तो जाए दो, अब मजूर अजूर लगाए। चलो बहिनी।